दाल ओल मटरे के भेज दे है, कह देत है पूड़ी बखीर बनाई नहीं है। देखित है नइकी पतोहू के सहूर बा कि नाई। चलत है बिटिया से कहबै ने जाए बनवावे, अब अपनो जिन बनाए। बिट्टी रे, यहाँ आओ। का भा मम्मी? कहत है दाल भे है उही मटरे के तना ला। और जाए के पूड़ी बखीर बनवावा उनसे। देखा उनके सहूर गुन बा कि नाई, वह दिन तो गबर गबर पाँच पूड़ी मारे रहिन। नइकी भाभी के? हाँ, तब का? अब मम्मी पता नाई आवत होए कि नाई, हमही सब बनई लेई कहत। अच्छा, तू बनई लेबू, जिंदगी भर तोहई खियाबू, बड़की पतोहू का उबई के अर्थ हमरे, अब उनहु कह दे बनवाई, देखा उनका गुण सहूर देखे बना, रसोइया पहली हवाई छोड़ छुअबू न का? हाँ, उ त ठीके बा। बड़की भौजी के त कुल गुण बाटे, अइसन कौनो डिश नाई जौन भौजी के आवै ने। अब छोटकी के पता नाई, जानकारी नाई है। उनहु के देखे के बा ना, उनकर गुण सहूर, यही बिना त कहत है चेक करावा। हाँ, जा चेक करा, कह दे ला भौजी, प्रेम से बोलू, कह दू हला ला बनाई ना आवा पूड़ी बखीर, सब्जी बनवाई दू पतगोभी आलू के, जा। चल ठीक बा मम्मी, कह देत ही। हाँ, कहिए सीखिहीं, पता नाई वही थोबड़े देखे भरे के बा। 9 लाख दे दे हम तो का खाना पीना ना बने खियइहीं का? ए भौजी, बड़की भौजी, आई तनी सुना। का बा दीदी? ए भाभी, कहत है ना, मम्मी कहिन है दाल भे है मटरे के, और नइकी दुलहिनी से कह दे पूड़ी बखीर बनाई ना आवई। पता नहीं ओकरे आवत है कि नाई बनवे उनवे। अब उहे ने भाभी, तोहरे त कुल चीज आवत है, तू पहिले कहू, अब जनते हो भाभी, पहिले के जमाना रहा, पूड़ी बखीर मनई बनवावत रहा, रच के फाट जाए त मनई तिन गई। अब मम्मी हमार उहे लेके बैठी बा, कोनहू से बनवावा। अउ आजकल के बिटिहनी हइन, पूड़ी बखीर थोड़ी बनवत हिन। तब कन दाल चावल भाजी बनैले, इतने बहुत बाटई है। उहे चीज ना, पता ना भौजी का आवत होए कि नाय, हम नाय चाहत ही बड़की भाभी के ओकर बेइज्जती होए बेचारी के। तो चला हम सब मिल के बनाई लेवा जाए, रसोईवा में बैठाए रहा जाए, अम्मा के तसल्ली होइ जाए। अब मम्मी देख ले तब? ना देखेंगी और राहत राहत सिखाई देवे हम उन्हें अपन बनवाई। ठीक बाटे, मम्मी कहे सीली दाल पीस है, ई हाउ कहत है भाभी, तू आग धराई दू फट से। हम जात ही नइकी भाभी से कह देबे कि तोहे बनवाई के बा ना। ठीक बा। पूछी पहले, पता ना जनबो करत है कि नाय पूड़ी बखीर का होता है। हाँ। हाँ, वैसे शहर में भले रही बा, लेकिन ऐसन थोड़ी कभो खाए न होए। हाँ, तब का ना, माई बाप त गाँव से होई ही। हाँ, और का ना, जात ही भाभी से कह देबे, तो तू आग ओग धराई दू, पता ना ओकरे आवत होए कि नाय, शहर में रही, गैसे बनाए बा। हाँ, धराई देबे, टेंशन जिन ला तू। जा तू लहसुन छोल ला भाभी, जीरा उरा इकट्ठा करा, हम बोल के आवत ही। हाँ, जा। ठीक बा। ए भाभी। हाँ? कहत हई ना, पूड़ी बनवई के बाटा, या तोहर पहली रसोइया हऊ ना। अच्छा, पूड़ी बनवई के बा? कवन बनवई के बा? है आलू वाला कि दाल भरुई कि उर्दी के दाल भरुई, कचौड़ी? बनाई लेथू तू भाभी? हाँ, हम तो कुल बनाई लेइत है। चला ठीक बा, बनाई लेथू त अच्छी बात बा, लेकिन कौनो भी दिक्कत होए त हम सबे बाई ने बताई देबे। दाल वाली पूड़ी बनवई के बाटे, मटरे के दाली के। अच्छा, उ पिट्ठी वाला? हाँ। बनाई लेइत हूँ त हम। चला बढ़िया बाटे, बनाई लेथू। तोहका पता बा भाभी, मम्मी ने परीक्षा ले चाहत हन कि तोहई आवत है कि नाई। लिया दीदी, नाखून पालिश लगाई देई। नाही, जाए दे, का लगबू, अबे देखत हूँ छोड़ायन नाई है, छोड़ाई दू तब लगाऊ। ठीक बा, है ये छोड़ावे वाला बा, है त वो अलमरिया में रखा बा, है रह जलिया से छोड़ाई देबे, लगाई देई। पहले भाभी चले पूड़ी उड़ी बनाई दे, दोपहरिया में लगावा जाए ना। हाँ, ठीक बा, है भाभी, जैसे कल हमार बरवा बांधे रहे सागर चोटी, हाँ। वैसे ही आ जाऊ बांध दिहू। हाँ, बांध देबै। अच्छा लागत है। दे दू मेहंदी लगाई देबै। पड़ोसे के जौन सुमन है ना, कहत हन, "अब ना आई हो तू बिट्टी, तू हमरे ओरी जब से नईकी नईकी भाभी पाए हऊ।" हम कहे, "देखा भौजी, अब नई नई भौजाई आई बाटे, तो ओकरे संगे टाइम बिताउब रहब कि तोहरे लगे कूदी?" कहत हन कि जब से तोरी ये नई नई दुलहिन आई, घरो भरो देखावा ही नाई कर तू। अम्मा का कहत रहिन है, केहू गाँव देश वाला आवे दे, ओए मिठाई उठाई जिन खाऊ। सही कहत रहिन भाभी। तब का न? गाँव देश वाले सब जोक टोटका कई देत हन। हाँ, सब जने जरत रहत हन, ई कुल त हम जानित है। केहू ठोकू ठाक दे, छू दे ना भाभी, त का हवाई टोक दिहू। हाँ, तब का? हाँ, सही बा भाभी, तू शहर में रह के कुल चीज जानत हू, अच्छी बात बा। हम त सोची तोहका ना आवत होए। जैसन देश वैसे ही भेष, जब गाँव में शादी भई बा, तो ऐसे रहन के परे। हाँ, तब आवा चला भाभी। हाँ, चला, तू बैठा, का चलबू? नहीं, चला, हम और हम संगे। नहीं, मऊ देखब, हमार भाभी बनाई लेता कि नहीं। अरे नहीं, यूट्यूब खोला, चला। आवा, चला। दे दीदी, हम जलाई देई। हाँ, छोटका कब्बे से धरावत ही, धरता ही नाय बाटे छिनारी का बा। जाए दे, हम धरावत ही। अरे दा, धराई दे दा। अरे रहाई दे तो। धराई देत ही हम, का कहे परेशान होबू? जलाई देत ही ने। धई लेहेस छोटका, हम तो सोची तोहई ना धरावे आवत हो, ए शहर में रही हऊ। अच्छा, एका मतलब सब जनी परीक्षा लेत हऊ का? नाही, ऐसन कोनो बात नाई बा। रखा तावा यार कह के। हटा, हम सेक लेत ही ने बेल के। द अच्छा, हम बेल देत ही। अरे हम बेल लेबै, जब तोहई बेल देबू त का अम्मा कहीं? अरे द बेल देत ही न हम। अरे बेले आवत है हमरे। कहाँ गइन दीदी? होइही, आवत होइही। हम कहे दा नाखून पालिश लगाइ दे, कहत हन बनाइ ले तब लगावे। हम कहे बनाइ देई। ज्यादा जिन बार। अरे छोटका, मस्त आग धराए दू, अपने इहाँ चूल्हा बनवत रहू का? नाही दीदी, अरोसे परोसे सब जनी बनवत हिन चूल्हा पे। इना बात बम्बई में गैस ही चलत है। बढ़िया बाटे, कुल सीखे हऊ। अरे बाप रे, का भौजी, आग त धराई देहे हऊ। अरे हम नाय धराए है, छोटकी धराइन है। बा, आग धराई लेथू का? हाँ। चला बढ़िया बाटे। हम त सोचत रहे छोटकी भौजी कौनो गुनई सहूर ना होए, लेकिन भौजी तुम्हार गजब या पीठ भरत गबर गबर। अरे दीदी, खाई जानी थे त बनवई न जाने। हाँ, और का, बात त सही कहू। बहुत जनी हइन खाली खाई चपर चपर जानत हिन, बनवई न आई। अरे यार दीदी, तेलवा ना लेके आए। कौनो बात ना, तेलवा मंगाई देत ही ने, बेला तू। बेलत ही। बा, देखत हऊ, फटतऊ ना ने हो बड़की भौजी। हाँ। चला बढ़िया बा, भगवान देखत रहेन ह, बड़की भौजाई नगद दे रहेन त छोटकी नगद देहेन। बढ़िया बा, गुन सहूर रहै चाहे। ए भौजी, अब तू नैहरे चली जाबू त टेंशन ना आई बा। छोटकी भौजी आएगी बा, पहिले हम सब परेशान होइ जाई कि भौजी नैहरे चली जाए त का होए। हाँ। तब का सोची के बनाए कि अब त बढ़िया टेंशन ना आइबे। डाल दे भौजी। देखू लम्बे हाथ करा, जर उर जाए तब। अरे जर जाए, कैसे जर जाए? उतना तो सहइ परबे करे। ताई आँच लगा रहा है तू भौजी। लगावई दे। का बेला तो बेला, का झूठे ये उही में हाथ ना आवत हूँ। अब आज जर जाबू तो होई गे। होई गे, का होई गे? जर जाबू तब भैया कहे हमरे मेहरारू जार दिहिन। तब का ना। ए भौजी, तेलवा ले आवा, का लगाबू? ले आवत है। पलट दे। आँच बहुत तेज बा। देखा गजब लाल लाल होता। जा हम सेकत है। बैठा दीदी पीढ़वा पे। बैठे तू ओहर, चला बैठे। बाप रे। ले ले चौकवा भाभी। सोचत है ना, नरकट काट ले, नरकट काट के यहाँ रखे टाटी बनाई दे। नाही भाभी, वो तो ऐसे ही आज तोहसे चूल्हा बरवावत गए हैं। तेलवा लइका आवा दीदी। अरे वाह भौजी, गजब लाल लाल पूड़ी होता है। ले आवा भाभी, दा हम लगाई देई। अरे हम लगाई देता ही ना, जरूर जाबू। भौजाई रहे त ऐसा हाथे काम छोड़ ले। हाँ, तब का ने, कवन जरूरत बा है तोहे करे के? दू दू भौजाई हैं तोहरे, अब राज करे। बढ़िया बाटई है, इहे आन के भौजाई है, नंदे के देख के फाट छितराई जाए। हमार दुई के दुनो भाभी नगद है, नसीब वाली है ई। हाँ, तब का ने, देत है सेक सेक गरम गरम खा। ए भाभी, जब मम्मी के भेजा कहत रहिन कि पतोहू के पता ना गुण बा, सहूर बा कि नाई, जब भेजा देखई। हम जाते हैं बर्तन माज लेब, ओकर बाद अम्मा के भेज देते हैं। हाँ, जा। अरे बर्तन केथा बिन मजबू ए दीदी, रहे दे ओतिन हम माज। चुप रह तू भाभी, नई नवेली हऊ है, बर्तन मजबू, माजू ने। माजू न आराम से, धुआं लागत रहा। अरे हनिया बैठ जा, काहे यहाँ पीढ़ा बैठे? ए माई, माई। कहाँ गया थरियवा? का बे बिटिया, बन गए का? देखा केतना निक निक पूड़ी बनवत हईन। यही बनइन है कि तू? यही बनवत हईन, लई बैठी रहा, देख ल ना। अच्छा। हाँ, अरे माई, शहर क दुलहिन लइके आई है, तबहु देख कितनी निक निक पूड़ी बनवता। अरे एकर ला अम्मा, गरम गरम खा। एकर मतरिया बतौतई रही कि हमरे बिटिया के भले शहर में रखे है, कुल गुण बा। चाहे पूरन पूड़ी बनवावा, चाहे आलू पराठा बनवावा, चाहे गोइठा बरा बनवावा, कुल सीखे बा। हाँ, तो तू तो कहत रहू, पता नाई एकरे गुण सहूर बा कि नाई। हम कहे ला देख ला। देखी झूठे के हा तब सही। देखा कितना, देखा कैसे बेलता। या रचके फाटत ओटत नाई बा। अब का लेबू? बाप, पतरा छीतर, लेकिन बड़ा नीक नीक पूड़ी मम्मी, बुरा जिन माने, इतना नीक बड़की भौजी नाय बनौतई। हाँ। तब कितना बड़की भौजी के सहूर बा, ऐसा नाई न कि गोबर गणेश बा, दोनों पतोहू के सहूर बा। हाँ, लेकिन ननकी के त शहर में रहत जौने मामले में, वही मामले में कितना नीक बनवत। देख, रचिके पूड़ी फटी बा। एक मिनट ए भाभी। आ? देखत है, कतौ फटी बा या? कतौ तोका दाल देखाता? अरे, वही पूरन पूड़ी जेकरे आ जाए दाल वाली पूड़ी ने, तो समझ ल कुल गुण बाटे। इहे तो सास परीक्षा ही लेथिन। या देखा, चूल्हा फूकत, अब का लेबू? अब तो बिटिया तू चली जाबू, तो हमें टेंशन ना आवे। काहे चली जइही अम्मा, जवन बात बोला का माई चली जाई का? पतोह पाइए है, बिटिया के हाथ ढकेल दे। अब दू दू पतोह हईन हमार सेवा करे बिना, अब खाना खियइही, अब तू आपन घर दुआर देखा। काहे, अब हम नई नई भौजाई आई बा, ओकरे हाथे के चाउमीन, मंचूरियन, ई कुल ना बनवाई के खाब का? हाँ, एक आध महीने, 15 दिन खाई ला, ओकरे बाद कहत ही अपने घरे चली जा। जब मन करे दीदी तब आऊ तू। अरे नाही भाभी, हमरे घरे वाले खुदई नाही आवे देतेन। इतना अच्छा घर परिवार मिल गयो। अब हमरे सास हईन ना, 8 बजे सोई के उठबई, नाश्ता पानी बनाई के धरे रही। हाँ। कहीं ला पतोहू ले, और हमरे सैया सबेरे जही जूस वूस ले जही, कहीं ला दुल्हन तू जूस पिए। बढ़िया घर दुआर मिल गयो अब भाभी। तब का ना अच्छा बा। दे बिट्टी पुड़िया एक्खे चीखी, नून ऊन भले बा। अल्ला चीखे। जीरो रो ना रहो दुल्हन। कुल बनि गयो बाबा, आई है दो तीन ठे और बा। अब खिरिये बनाए हो? हाँ, बनाए है अम्मा। ला चीखे। अरे थरियवा में देहे हो तू दीदी। हाँ, मस्त बाटई। रहा दे बखिरिया के संग ही खाबई। हाँ। का जे भी पानी खा ले दीदी तू। अबई ना खाब, बनाई ले तब खाब ना। हाँ, सब संग ही खाई जाए, कौन लोग लेकिन सोचे ना रे भाभी, इतना नीक पूड़ी बनाई देबू। कितना नीक बनवता। बखिरिया बना के नाय भाभी? अरे कब्बई बन गवा। अरे वाह, गजब। बा रे भौजी बा, हम त कही अगिये धरौते मन तउवई धरू, कब बनैले हू? कब्बई बन गया। बप्पा रे बप्पा, पलक झपकते बन गवा, देखत हू माई। वो तो हमें खाए के मन ना रहा, हमें काले पूड़ी बखीर खावा रहा, उनके दुल्हन आए रही परोसे में, पर वो अपने खावा रहा, वो तो हम इनकर परीक्षा लेवे बिना बनवाएन रहे। का कहत हऊ अम्मा? कहत है हमरे दुनो पतोहू गुण बाटे, अब कौनो टेंशन लेके जरूरत ना आए बाटे। अउ उहो चूल्हा पे देखत हऊ गबर गबर बनवत हईन। अब मोदी चाहे गैस बंद कई दें, चाहे जवन बंद कई दें, भौजाई के हमरे चूल्हा बारई आवत, हम सब लकड़ी लगाए खाना बनाई लेब। तो का मोदी सोचे रहे हम गैसिया बंद कई देब तो सब खाए बिना पब्लिक मर जाए? क्यों मरे न, हमरे सबके चूल्हा बा। और का? फुकना ना है का? हाँ? फुकना? ए दुल्हन, बरजवा जब फोए कतौ भियान उतार चूल्हा बनत नाई भाभी, आज तू कैसे बनैले, ओकरे बाद गैसी बनाऊ। नाही, अब गैस भरावे का जरूरत बा? अब दोनों बेला दू दू जनी है ना अपन। अच्छा, हमार भौजाई चूल्हा बनाए का करिए हो जाए गर्मी में? तनी नीक नीक भौजाई अहिन, चूल्हा बनवाबू तो हो ना मम्मी, बहुत रगड़ करत हूँ। अपने जमाने में जैसे भोगी हऊ, सोचत हूँ वैसे नइकी पतोहन के कराई। आजकल के पतोह इतना कई देत है, उहै बहुत बा। अरे बिटिया, पैसवा बचे कैसे के भरावे के? रहत पैसो बचावे के। जा हाथ गोड़ धोए के बैठे, लइके आई गरम गरम पूड़ी खा। इतना लकड़ी ऊपरे पे का होए? चार चार ठे गाय भैंस रखे आई। हाँ, तो एक बेला एप्पर बनाई लिहा जाए। भाभी, मम्मी के बात के बुरा जिन मानू, ओ ना मुँह फट्ठाइन, जौने देखा तौने मुँहे बोल देथिन, त कबो बुरा जिन मानू, हाँ। हे दीदी, सोचत आई है ना, सजोल गोइठा बनाई दे। गोइठा हवा त का तोहरे बनवाई? तब का? बनाई देतू त हमरे ओनहु के पसंद बा, फोन कई देई ताकि खाई जातेन। अच्छा। तोरे नंदोई के। हाँ, तब बोलाई ले। हाँ, बनाई दे दाल ओल तब भेज दे क्या? भेज दे। हाँ, बड़की भौजी से कह दे दाल भेज दे उर्दी के। हाँ दीदी, अंदाज बा रे दुल्हन बा रे, वहाँ नइकी भौजी सही बाटइ है। गोइठा गोइठा कहाँ खाए के मिलता? हाँ, तब का न? आजकल के जमाने में वही नया नया सब पास्ता बनाई देही, पोहा बनाई देही, मंचूरियन, चाउमीन बने। इहे कुल त हमें नाय नीक लागत। चाउमीन, चाउमीन, ई कुल नाय नीक लागत हमें। हाँ। भाभी, धीरे से चिमटवा नकुरवा में छुआई ने। नाही दीदी। होई गयो, अब उतार दे। कच्चा बा है। पलर दो रहू, हाँ। और होई दे, तू खाबू नहीं आला। लाल लाल हुआवा ना। हाँ। बा, गजब गजब पूड़ी मार भाभी बनाई देहे बा। ए बड़की भौजी। खा दीदी, एक आँखे मारे। मारब यार, अब हई मार देई। कहाँ गईन दीदी? अबे ये बर्तन में यहाँ आओ भाभी। ला, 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 ला। छोटका बड़ा बड़ा मस्त पूड़ी बनाए हऊ। एक्कौ नाई फाट बा, देख। हाँ, बढ़िया बना बाटे की। तब खा दीदी। देख के केतना निक लागत, मन का जाई चाची ओची सबके देखाई लियाई। नाही, नजराई जात है इससे। कौनो चीज बनाई अंदर है, खाई ना बा, उ ठीक बा है। लुक लुका में ना निक लागत हमें, मतलब केहू जान ही ना पावे के। ई कहत है। भाभी, मुँहौ मस्त चलत है तोर, गजब ना। अरे ना। शहर में रही हऊ, लागत नाई, ऐसन लागत भैंस गाय हाँके हऊ, हाय रे, हाय रे। लुकुर लुकुर, ई कुल बात शहर में मनई बोलत है? नाही, गाँव में रही होई ना। हाँ, तब का ना, हमार गाँव में नाई बा है का? ललचत का के मम्मी, हाथ गोड़ धोए के बैठी है, रही जो, तोर ध्यान ही बा। कुकुरे के ढक्कन पलटा जाता। बखिरिया कब्बई होई गवा। ए भौजी, कथे तोका बुरा त नाई लागत है ना? छोट का आई गई है, बनवत उनवत है निक, तै बुरा सोचत का लागे और बढ़िया बात है, हमें छुट्टी मिला रहे की। हाँ, और का। लेकिन इतना दिन छुट्टी ले लू, भौजाई के संगे हमरे मिल मिल कराऊ। अरे नाही, ऐसन कोनो बात नाई बाटे। खिरिये रच गरमाऊ तू। ओ। मजा आई जाए तब। तब का ना, गरम गरम खाबू त अच्छा रहे। हाँ, गरमावा। तोप द भाभी, कौआ बैठा बा, वहाँ पिचिस मार दे तो होई गे। तोप देत ही। चूल्हा जिन बनवाऊ, खाना गैस से बनवाऊ। नाही, कहाँ चूल्हा बनता, गैसिये बनत रहा, उ त अम्मा अपने जिद पे अड़ी जाती है। भाभी, पता बा, मम्मी हमार सोचत रही कि चूल्हा बारे न आए, चूल्हा बनाई न पउबू। और सही बताई त हमहू नाई जानत रही, तनी निक निक पूड़ी बनाई लेबू तू, सोच। कतौ रच के फटियो नाई ने, इतना निक त हमरे बनवाई नाई अउतई। काहे ना दीदी, सीख ला। हम बनाए रहे तब तो चूल्हे में मार दे रहू, खातू काहे ना अब? खाबई ने, कटोरी उटोरी लियावा, खीर निकाला। लइका आवत ही। पहले मम्मी के दे दे हमरे, ओ खाई ले। हाँ, तब कन कहाँ थरियन त रख दू। हला पकड़ा, लइके आवत ही बर्तन। तो पल्ला बहरे हऊ, सब देख ले तब तो हैं। ओ। सब देख लेही, मुँह देखाई न देही। अब यही तो पत्थर हम चूल्हा गाड़ दे, तू अच्छा रहत। नाई रहे जे चूल्हा फूल्हा बने ना, तीन चार जनी अब देखई आवे वाली हैं। ऐसे मुँह देखाई देबू तब तक केहू नेगौ न दे। नाही दे, चाहे जिन दे, जे कल्लू कम्मा कहीं का देखई जाबई, एक दिन त खुदई गाँड़ खोल के नाचे। इहे हमें बहुत नेवर लागत है। हाँ, सब जनी बोलत हिन। रुक आए। जा। बन गयो मम्मी, भाभी लइके आवा। बड़ा मस्त बनाएस मम्मी। ए, चीखो ना, तब से मस्त होई गया। पहले चीख लेबू तब। दू ठे का लेहे आऊ, एक ही लियाई हो तू। अरे खाए ले, कैसन दू ठे, तीन ठे। ठीक है, खा मम्मी। खात ही, आफत यही बे। तू तब टेंशन में हऊ, सोचत हऊ निक होए कि नाई। गरम गरम बा। मीठ उठ बा कि नाई? हाँ। अरे बाप रे, तो जैसे बड़की पतोहिया खाते के। तब जैसे लागत बा। ज्यादा मीठ बा का? नाही। बहुत मीठ बा, मिठास रहे ना, सब मीठ मीठ खाई तबे मीठ मीठ बोलबू। कितना बढ़िया बनाए बा। खूब हम सोचे चिनिया कम ना आई, लेकिन ज्यादा होई, अब का करी, मीठ होई है। अब बिट्टी, इतना सेके बा, एक्कौ जरा कच्चौ ना आइने, चीटी पर गई हम कहत रहे, "भौजी, उतार दे, उतार दे," कहत, "नाही दीदी, लाल होई दे।" और कड़ी कड़ी, अब एक्कौ जरे फटियो ना आइन, कैसे बेले से? तू है तब मम्मी। बाप रे। खा अम्मा। बड़की भौजी से ज्यादा इनका सहूर बा। हाँ। का अम्मी, भौजी कुछ नेग ओग ना देबे का? अरे काहे ना देबे, जब पतोह ये पहले ही दिन जुड़वाए देबे, तू तो देबे करब, बाद में भले नून ना हो। नाही अम्मा, ई का कहत हउए, नून कैसन ना होब? ला, यही खुशी से ले ला। पहिने देखा तोहे पसंद बा कि ना? हाँ अम्मा, काहे ना, सोना चांदी पसंद कई जात है। बढ़िया बाटे। हाँ, तब का। चला दीदी, खाई ले और ले आई। नाही बस, जा तोहू सबे खा। अरे खात ही है, केहू आए? बड़की भौजी के देता, जेठान हइन केतना नाई ने। दीही। दीहू? हाँ, हम कहे कि यार दीदी रखे है, ले ले। जा अब अपने मन से ले ले, जितना लेवे के होए। ओनहुत मेहररुई हइन। ऐसे ना बोला करा दुल्हन, पूछ लेवा करा। परोस ओरोस देवा करा, नहीं तो बुरा लागे ना। पानी उनी दे दे जा। ठीक बा है। तो सबके पानी ले आई। ले इज्जत करा, सीखा करा। अबे लड़का है भाई। ओका जौनी ओरी चलावे सिखबू ना, वहीं डाँड़े चले। तब मम्मी, जितना उम्मीद नाहीं रहा, उतना भौजी कइ दिहस कि नाहीं? हाँ, उससे ज्यादा। तब हम सुबह का जानत रहे इतना निक बनाई देऊ, हम तो कही शहर कहे बनाई न पाए। सामान लिया के देबू कुल तो काहे ना बने दे। अब तू खाली सामान गाजर है, एकरे बाद बनौबे करे, बैठे बैठे खा खा। तब का? हम पैसा देबे, तू बाजार जा, जा लिया के देहू। आज कतरे गोइठा बनवाई जा। उड़द के दाल बा। तो भेवाई दे, भियान बनाओ। बड़की भौजी से कहे, हम कहे भेज दे। लेकिन आज ये मटर के दाल खा जाए, तो भियान उड़द के दाल खा जाए, तब कुल अचपच कर दे। बिहान नाहीं, सजवई की। समझा ना, भियान पर बनवा। नाहीं मम्मी, तोका बिन खिचड़ी डलवाई दे, बाद गोइठा ही बने हैं। हाँ। हम गोइठा इतना तेज खाए थे। अच्छा, ये बतावा। ओ बिटिया, तोहसे छोट है, तोहरा पद पहुँचत है कुछ देवे बिना ओका। मार तो देहो दुई पूड़ी गबर गबर, बड़ान बखान बखान नीक बा, नीक बा। देखा, हम पद बोले थे, चाहे बिटिया हो, चाहे पतोह, नेवर ना लागे। तुहू के कुछ देवे के परे हमरे पतोहू के। ओ हमई देही कि हम देबो ना, ओ हमई अब विदाई होए देही, उहे उठाए के कह देबे, जिन द भाभी। नाही, ऐसे ना होते। तू बड़ी हऊ, ननद हऊ, तुहू कुछ दे, ओकर पद पहुँचे, उ दे, छोट हवे, लुगरी फुगरी जात की, हम नहीं ना दे, तबो चले। बक मम्मी, हार दे दे, बताए होते रस्सिये तोड़ ले, तू हम लगाई दे तुम में ना। अरे तो अपन ही चैनिया उतार के दे दू, अपन कनवा के दे दू, एक हीरा के ना संतोष होता। नाही मम्मी, कुल ज्यादा हो जाए। नाही बिटिया, देखा कंजूसी जिन करो, ई जिन कहू मम्मी अपने पतोहू के चक्कर में बा, ये अंगूठिया एक दे दे, तुम तीन तीन ठो ला दे हम। जाओ मेहमान, फिर बनवाई दू, कह दू छोट भौजाई हो, देई न का, पद पहुँचत लड़ ली हो। ते सोचत है मम्मी घरे के पतोह हुआ, धन हमार कुल घरे में रहे, बेटियो के निकलवाई ले। नाही, ना सोचत है, पद रहा था। चल दे दे मार भौजाई, ये काहे न दे देबई। फिर वैसे ही ना, जब लड़किया उड़किया हो जाए छोटकी भौजी के, तो जवन तई है हरवा दे, यही मांग लेबई। हाँ, भाई सही बोलू है। हाँ। जब तू पहले देहे रहबू, तब तो वो पिछवा दे। नहीं तो हम आए का देहे रहू। सही, तब तक जाता ही कनवे में एक उठा के दे देबई। आज ना बोला था, जब कल बोले लागे ना, तब भगबू।